सब काम बहिनी खतम होइ गवा। माजन, चौका लगायन, बहारन, पोछा लगायन, खाना बनायन, अब सब काम खतम होइ गवा। अब बूढ़ा गई खेते, और जाइत हन बूढ़ साथे खेते काम कराए आई, तब आई, तब अपन घर के कौनो काम और देखी भाली। अरे भैया, हमरे तो कुल पितरी के बर्तन है, माजत माजत जियरा कचाए जात है। बहुत माजो तब जाए चिक्कन होत है। और स्टील के हो तनिक भर सर्फ लगाए के खंगार के धइ दियो, हाली छूट जाए। और पितरिया आला हाली साफे नहीं होत जब तक खूब रगड़ रगड़ ना माजो तब। आ एक तो हम तनिक लुसरही है, ये हाली हमार कमवो नहीं बरात है। 11 बज गए कुल काम करत करत। अब बूढ़ा हुआ 4 बात खेते में दिए हैं हमें। हमार खेत तो बड़ी दूर है कि जात जात गोड़ पिराए लागत है, अतना दूर है। अब के जानी कौने खेते अम्मा हमार गई ही चरी काटे, जाते उठाए लौते तो वहीं हेरे नहीं मिलत ही, का जानी कहाँ चली गई। थक गएन बहिनी जात जात खेते। अब बहुत अच्छा मौसम अठैना है, अकेले हन। ला एक ठो तनी रील बनाई ली तब जाई। का करी, घरा छुट्टी नहीं मिलत है, अतना काम, अतना काम रहत है। अब कोई यहाँ से आवत है, कोई बाहर से आवत है, रीलियो नहीं बनाए पाइत हन। अब लाओ ही बनाई ली एक ठो रील, तब जाई खेते। तलिक बूढ़ा हमार चरिया काटत होइहैं। मोटरसाइकिल बेच के कार ले लो बालमा, मोटरसाइकिल बेच के कार ले लो बालमा। चाहे ससुरु क गिरो धई दो, चाहे ससुइया पे लोन ले लो, मोटरसाइकिल बेच के कार ले लो बालमा। मोटरसाइकिल बेच के कार ले लो बालमा। चाहे जेठ बेच डारो, चाहे जेठनिया लीलाम कई दो, मोटरसाइकिल बेच के कार ले लो बालमा। मोटरसाइकिल बेच के कार ले लो बालमा। चाहे देवर क गिरो धई दो, चाहे ननदिया फ्री कई दो, मोटरसाइकिल बेच के कार ले लो बालमा। मोटरसाइकिल बेच के कार ले लो बालमा। चलो बहिनी, एक ठो रील बन गवा, अब फुर्सत मिले, अब जाइत हन खेते काम करे। ई बूढ़ा हमार कहाँ चली गई, खेतवा में नाई देखात ही। हुआँ गयन चरी खेते में, हुआँ नाई ही, हियाँ धाने खेते में आयन है, यहू नाई देखात ही। लाव गोहराई तो कहाँ चली गई? वाह अम्मा, अम्मा हो। अरे का हुए दुलहिन? यही धनवा के मेढ़िया पे यहाँ घास काटत रहन गइया खरती। बताओ का करे आयु है? अम्मा, अब तू पुरनिया होई गयू, अब खेते पाते काम ना करो, तोहार उमर काम करे वाला नाई है। अब तू चलो आराम करो घरे। लाओ हम काम कर ली, लाओ घास काट ली गइया खरती। घरे सब काम कर आयन है, अब लाओ खेते हम काम कराई ली। अरे दुलहिन, तुहैं अबहीं खेते नाय आवे के चाही। अभी तू नई नबेली हो, गाँव के मनई देखिहैं तो कहिहैं कि हो नौकिन दुलहिनिया के निकाल दिहिन बहरे, खेते काम करावत ही। तो बच्चा अभी तक हम करेन खवाएन तो 2-4 साल और निबाह लेतेन। अबहीं ना होती घर के काम कर लेती हो। तुहू अम्मा दुनिया के बात सुनत हो। अरे हमें शादी कई के लाई है कि वैसे लेके आई है? अब तू पुरनिया होई गयू, तब तोहार काम करे वाला उमर है, और अब हमार काम करे वाला उमर है, तोहार आराम करे वाला उमर है। तू चलो घरे आराम करो, अब हम घास लेके आए थे न, अब्बे भैंस उसके खवाए देबे। चलो घरे बैठो, अब हियाँ खेते काम ना करे आओ करो। हम घरहुन काम करबे, खेते काम करबे। हम तोहार अकलौती पटुआ होई, तो हम काम ना करबे? अब तू ऐसे काम करबो? अरे हमार बच्चा, हमार पतोहिया तो बड़ी संस्कारी ही। देखो कितना नीक अक्किल बतावत ही हमार पतुआ। ठीक है दुलहिन, जाइत हन, अइया घसिया काट के बांध दिहन, उठाए लायो। अब बहिनी अपने बूढ़ा के हम एक्कौ काम नाई करे देबे, सब काम हम कई लेबे छोड़ छोड़ के, एक्कौ काम नाई करे देबे। हियाँ देखो सब सास ही पतोहन से खूब झगड़ा करत ही, पतोह खूब झगड़ा करी है कर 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 कर। और सास जइहें यहर वहर घर घर, त पतोहे बुराई करिहें कि हमार पतोहिया यस, हमार पतोहिया वस। और जब पतोह जाई कोई घरे, तब वो कही हमार सास यही नियर, हमार सास वही नियर। तो भैया बाबू, हम यही में नाई करा चाहित हन। हम चाहित हन कि हमरे सास और पतोह में खूब बढ़िया प्रेम भाव रहे, अब यहर वहर कोई बुराई ना करे। जब हम वैसन कामे न करबे, तब हमार सास काहे जइहें यहर वहर बुराई करिहें? हम अपने सास के यहाँ बिल्कुल से महारानी बनाए रखब, खटिया बैठाए खाना दियब। ई हमार धनवा केतना नीक फुटा है, और पूरा फुट के बाली लटक गवा है, केतना नीक लागत है। यह मना कहते खेतवे में यहाँ रही, बड़ा सुंदर लागत है धना। अब चार रोज बाद काटे लायक होइ जाई, बढ़िया नवा चाउर के खीर बनाए खाब। एक ठो गाय राखे ही बूढ़ा हमार, तो वही गइया के पीछे परेशान रहत रही। अब हम गइयो का देख लीन करबै, खवाए पियाए दीन करबै, घास ले जावा करबै, और सादा वादा तो यहाँ तैयार हो जाए तो सादा काट ले जावा करबै। चरी है लाग है हमरे खेते में, चरी काट लीन करबै। अब बढ़िया बाल खवाए के बने गइया खवाए, खूब दूध देई हमार गइया। काली काली गइया बड़ी मरकहिया, जान मारे सिंगिया धसा के। आँख मारे गदहा सियार से। काली काली गइया बड़ी मरकहिया, जान मारे सिंगिया धसा के। आँख मारे गदहा सियार से, आँख मारे गदहा सियार से। नए नए फैशन के बच्चा दियावेली, जानबूझ के अपन पुछिया हिलावेली। नए नए फैशन के बच्चा दियावेली, जानबूझ के अपन पुछिया हिलावेली। चली बहिनी ने, हमार बूढ़ा घरा अगोरत होइहैं। अरे हम गाना में भुलाए जाइत हन, का करी, लड़कई उमर है, अभी खेले खाए वाला उमर है। महतारी बाप हाली सनी शादी ब्याह कई दिहिन, ससुरैतिन होई गयन, तो उमा भी बुद्धिया हमार वह है, जहाँ रहो तहाँ गनवे गावे लागित हन। हमार पतोह घर के सब काम कई कई गई ही। देखो चौका, बर्तन, खाना बनाए गई, झाड़ू लागे, पोछा लगाए गई ही, सब काम कई गई ही। लाओ बहिनी, कौनो काम देखी हुए तो हमहू कराए ली। हमार पतोहिया गई खेते काम करे, तो हमारा कुछ फर्ज बनत है अपने पतोहिया के कौनो काम कराए लेई। लेकिन हम कवन काम करी, सब हमार पतोहिया कई गई ही, हम कवन काम करी? हमरे तो यक्को कुछ समझिए में नाई बैठत है कि हम का करी, कोनो काम देखात ही नाई है। अम्मा, हम घास लायन और घास बाल के ऊन आयन है। अब जो संझा के रे 4 बजी, तब गाय के यहाँ बांध देबे, गाय खाए लेई। अब चलो अम्मा, खाना निकाल दी, खाए लियो। बहुत नीक करत ही बच्चा, घास वास बाल के मून आई, बहुत नीक है। हमार पतोह बड़ी संस्कारी पतोह मिल गए। जान परत है कि हम पिछले जन्म में है कौनो नीक कर्म किहा रहन, तब इतना नीक पतोह पायन है। अरे अम्मा, तुहू पतोह के बखान करत हो, पतोह के बखान नाई करा जात है। अब हमार फर्ज है, जौन पतोहन के फर्ज होत है, वका करे के परत है। अब हमार फर्ज है, हम तोहरे घरे आयन है, पतोह बन के हमार शादी कई के लाई है, तो हमें सब काम करे चाही। अब तोहार उमर पुरनिया होई गई, तोहार उमर अब नाई काम करे वाला है, अब तू आराम करो। अब हम अब सब काम घरहू कई लेबे, बहरे कई लेबे। आ हमरे चिंटू पापा परदेस चला गए हैं, चार पैसा बहरे से कमाए लई हैं, और नीक सनी रहा जाए, कोई के आगे हाथ नाई फैलावा जाए हमरे सभे। हाँ दुलहिन, तहार भगवान अही बतवा बनाए रहे, तहार ऐसे जियरा जंगरा बनाए रहे भगवान। हमें बहुत नीक पतोह मिल गए भगवान, भगवान के लाख लाख शुक्र है। बहिनी, खाए वाए के आयन बैठन है, और बड़ा नीक खाना हमार पतोह बनाए रही कि जीव खुश होई गवा। दुई कबर बियासई खायन है, दाल चाउल सब्जी रोटी और अचार भरता, बहुत नीक चीज बनाए रही। अब का करी, खूब खायन आज हम। अकेले रहन बहिनी, खाना पानी बनाई नाई पावत रहन, कहूँ सूख रूख चटनी पटनी लगाए के खाए पियत रहन। अरे घरहू काम करे के पड़े, बहरेउ काम करे जाए के पड़े, तब का करी, बहुत काम रहत रहा हमरे जियरा के। अब पतोहिया आए गए, अब हमें आराम है, आराम है। अम्मा ला देखी, तोहरे मुड़वा में ढील उलव तो नाई है। अरे देख लियो दुलहिन, मुड़वा हमार खजुआत तो है, इतने देख लियो। अम्मा, तहार मुड़वा मैलान है, और सुबेरे धोई डालो, शैम्पू लेके खूब बढ़िया हम तोहार बार चिक्कन से धोई दियबे। हाँ दुलहिन, मैलाए तो गबे कीन होई, आज 5-6 दिन होई गवा है नाय बरवा धोएन है तो मैलाए गवा होई। हे अम्मा, ला तोहार बरवा डिजाइनदार बांध दिए, सबके बूढ़ा डिजाइनदार बांधे रहत ही बरवा। अरे दुलहिन, अरे हमरे शरम लागत है डिजाइनदार बांधत। अब हमरे उमर पे है के डिजाइनदार बांधत है दुलहिन, हमार ना बांध, हमारे से सादे सुहाना रहाई दियो। अब डिजाइन वाला हमरे शरम लागी, हम घरा में से ना निकर पइबे। सभे कहिहैं हो देखो बूढ़ा डिजाइनदार बार बांधे ही। अरे अम्मा, तू जनतिउ नाई है, वा वैसी जो उनके खेतवा नाई है चिंकू के, उनके पिछलो जौन घरा बनाए कुरीवा छाए ही, सास पतुआ रहत हैं, दू ठो लड़किया हैं, उनके पले बूढ़ा है ना अम्मा। हम कलिया गए ना वही लइया सिवाने, तो देखे ना तो उनके बूढ़ा खूब बढ़िया हिप्पी काटे ही, चार बार यहाँ झूलत है, चार बार आगे झूलत है। अरे हम कहेन इनके देखो दादा, अरे अपने बूढ़ा के तो हम डिजाइनदार बार बांधब जब ये हिप्पी काटे ही, तब जब वो हिप्पी काट सकत ही अम्मा, तो तू डिजाइनदार नहीं बांध सकत ही? अरे तुहसे हम पुरनिया ही डंडा लेकर टेकत ही, हिप्पी काटे रही। अरे दुलहिन, जमाना, जुग जमाना बहुत खराब है। हुई दुनिया संस्कार के देख के नाई चला जात है, आपन उमर देख के चला जात है। अब हमार उमरिया नाई है डिजाइनदार बार बांधे वाला। अब तोहरे सबे नई नवेली है, तोहरे सबे डिजाइनदार बार बांधो बच्चा, हमार ना बांधो पुतऊ हमार। अरे इतना सेवा करत ही बहुत है, घरहू में काम करत ही, बाहरे सब काम कैलावत ही, हमरो देखभाल करत ही, इतना नीक पतुआ पाएन है, अब हमें का चाही? अच्छा ठीक है अम्मा, अब खाई है तो तनी चलो आराम कर लियो, लेट जाओ, हम चली कुल माज धोए लिए बर्तन भाड़ा। हाँ हाँ दुलहिन, पेटवा हमरो फूलिया बा बैठे बैठे, गैस बनाए लिहिस, चली लेट जाई तनी आराम कर लिए। अरे हे दुलहिन, तनी चश्मा दे दियो तो। अरे अम्मा, चश्मा का करबो? अब तू लेटी ही आराम करत ही तो चश्मा का करबो? कहूँ जाए के होई तो चश्मा ले लिहो। अच्छा अच्छा दुलहिन, अरे हमहू भुलाए जाइत हन, लेटी हन तब्बो चश्मा मांगित हन। अरे कहूँ उठ के जाए के होई तो चश्मा लगाए ठीक लागत है, भुलाए जाइत हन दुलहिन, कौनो बात नाई है। बहिनी माजन धोएन कुल काम होई गवा, देखी बूढ़ा हमार का करत ही उठी। ए दुलहिन, तनी पानी पियाई दियो दुलहिन, बहुत कस के पियास लाग है। लाइत हन अम्मा, लाइत हन। अखिया खुल गवा अम्मा, सोई भयू? हाँ दुलहिन, सोई भएन। अब यह उमर पर ज्यादा होई नाई लागत है, बस 1 घंटा सोई लिहन, अब उतना बहुत होई गवा। ए दुलहिन, तनी चाय बनौती तो पिया जा, चाय पिए के मन कहत है। ठीक है अम्मा, चाय बनाए लाइत हन, एमन कौन संकोच के बात है, जवन तोहार इच्छा खाए पिए के है तुरंते बतावा करो। कहाँ जात हो भौजी? अरे बहिनी, इन्हीं बूढ़ा के दे चाय बनावे, अम्मा हमरे चाय पिए मन कहत है। ए भौजी, एक कप चाहवा हमहू कती बनाए ले, हमरो मना कहत है पिए के यहाँ। ठीक है बहिनी, बनाए लेबे, ठीक है। बच्चा, कौनो काम ना कर्यो, भौजाई तोहार सब काम करत ही, बहु नी भौजाई तोहार ही बहिनी। नहाए लिहो आ कपड़ा खोल के धई दिहो, भौजी तोहार धोए डरिहैं। भौजी बहुत काम करत ही बहिनी तोहार भौजी। अब देखो अपने ससुरे सब काम करत हो तू, अब 4 रोज खत्ती हियाँ आई हो, तब ई ना कहो कि ला नहाए ना तो ला कपड़ा धोए दी, कौनो काम ना किहो बहिनी। हाँ अम्मा, तब और का, मने हियाँ हम काम करे आन है, अपने घरे काम करित हन। अब 4 रोज खत्ती हियाँ आन है, आराम करे तो काम करे जाबे, काम हम कुछ नाई करबे। नहाए के कपड़ा धोए आन है नल पर, अब्बे जइहें धोइहें भौजी। ले अम्मा, चाहवा पी लियो। लाओ दुलहिन लाओ। हे भौजी हे, नहाए ने नला पे कपड़ा परा है, धोए के फैलाए दियो हमार जल्दी। अरे बहिनी, हम्मे बहुत काम है, हम कपड़ा भी ना धोए पइबे, बहुत काम हम्मे है। अरे तब तू का करबो भौजी, कपड़ा ना धोइबो हमार? हम नहाए के बहाए आन नला पे, यहाँ धोए डारो। आ हमें संझा के दूसर पहिरे के पार्टी में है जाए के, उनके सहेली के शादी है, जाबे वहीं, तो हमार धोए के फैलाए दियो, हाली प्रेस कर दियो। लागत है कि इन्हें सबका औकात दिलावे पड़ी। ई सास कहिया अपने सिर पर बैठाए हन, एक्को काम नाई करे दियत रहन, तो यह करी नतीजा भुगती थन। अच्छा, ये महतारी बिटियो बैठ के सलाह किहिन कि एक्को काम ना करेउ। अरे, तो हम मुड़ो बैठाए हैं, तो मुड़ो पर से उतरहु जानी थन, एका जान लिहो। हमें का जानी नहीं, हम उतार देबे 1 मिनट में यहाँ। ए यहीं जौन हुकूमत चलावत ही, रुक जाए, इन्हें बताइत है हम। अब बरबरात का ही भौजी, जाओ धोए फैला दे, झुरा जे, घमवा निकल जे तब धोइबो। ए बहिनी, तू पुरनिया नाई ही कि तोहार हम सेवा करी, हम अपने बूढ़ा के सेवा कर सके थन, पुरनिया ही, अब उनके नौकर होई, तोहार नौकर नाई होई, समझी कि नाही? हई रे हमार बाप, अरे तो जबान लड़ावत ही, देख लेव अम्मा इनके। ई अबही तक हमार पतोहिया तना नीक रही, एक्कौ काम नाई करे दियत रही। अब एका का होई गवा, जबान लड़ावत ही। अरे दुलहिन, हमार बिटिया चार रोज खातिर आई, तू कपड़ा नाई धोए सकत ही मेरे बिटिया का? हमार बिटिया जाए धोवे तब पहिरे। जाओ चुप्पे धोए के फैलाए दिहो। अइसा नाई बूढ़ा, हम तोहार नौकर खाए हैं, तोहरे बिटिया के नौकर नाई खाए हैं। तोहार बिटिया अतने उम्र में कपड़ा नाई धोए पावत ही, हम चली कपड़ा धोई? चौका, बर्तन, खाना, गोबर, पानी, खेती दिन सब करी थन काम। गाय राखे, वहकर गोबर पानी चार झौआ हगत ही रोजे। बहाई, खवाई, पियाई, दुनिया के हम काम करते तो हम मनई होई कि रिमोट होई, बटन दबो दे सब काम करा करब। आई छोट छोट काम तोहार बिटिया नहीं कर पावत ही, कपड़ा धोए कोनो बड़ा बड़ा काम है? हे भौजी, यक्के जोड़ कपड़वा नाई है, छह जोड़ है, आ 3-4 दिन होई गवा नहाए न परा है। और हमें जनता ही एक दिन में दो तीन जोड़ कपड़ा लागत है हमें, सुबेरे दूसर, दोपहरे दूसर, संझक दूसर, तब कुछ पाँच छह जोड़ कपड़ा है, तनी भर ना है, जा धोए फैलाई दियो। अइसन है बहिनी, वह सरफ रखा है, टिल्लू चलाए लियो, मोटर लाग है, और जा धोए के फैलाए दियो, झुराए जाए। और वही मइहाँ झिनको पापा के कपड़ा रखा है, वह धोए डारो। और दो ठो हमार लहंगा रखा है, वह धोए डारो। अब बूढ़ा के कपड़ा रखा है, वह धोए डारो। हमरे गदहरन के रखा है, सब धोए फैलाए दियो। हम जाथन खाना बनावे। अच्छा मोटकनौ, ई हमार बिटिया तोहारे घरा भरे के नौकर ही है, चले घरा भरे लत्ता धोवे। तब बूढ़ा, तोहार बिटिया नाई नौकर है, तोहरे बिटिया के के नौकर है? तोहरे बिटिया के रोजे लूगा लत्ता धोई थन, काहे का धोई थन? हम नौकर खाए हन? हम ना धोइबे, जाओ जौन करे के होए तौन कइ लियो। बूढ़ा, तुहे हम मूड़े बैठाए लिहन है ना, तो ओकर तो नतीजा हमें झेलत हो, नतीजा हमिन झेली थन ना, हम तुहे मूड़े बैठाए लिहन है, यक्को काम नाई करे दिए थन। तो तू आज हमें इतना मिह मेर के करत हो, जब कुल पतोहियन कतन कर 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 लड़ित, और एको काम ना करी तब ठेठुक रहत हो, लेकिन जब मूड़ो बैठान है तो उतरहु जान थने का जान लिहो तू। हे अम्मा हे, अठइन से चलो, भाग चलो, तो हमरे बस के ना है भौजी बोली सुने, हम यहाँ दुआरा बैठे। चल बहिनी चल, अब धोइबे करी कर गरज होई तो मोटकी के। इन्हीं महतारी बिटिया को अब सबक सिखावे के पड़ी, अब नखड़ा बनायन है, रुक जाइए। अरे दादा हो, अरे बाप, मर गएन, मुड़वा बहुत पिरात है, बहुत तेज बुखार चढ़ा है। अरे बाप रे बाप, आ आ, बुखार चढ़ा है। यह देखो, ये मोटकना अबहीं परी सोवत ही, सूर्य देवता महाराज इतना चढ़ आए इतना ऊपर, और ये मोटकना परी सोवत ही अबहीं। मोटकी रे, वो मोटकी, अरे झाड़ू वाड़ू नाई लगइबे रे, इतना जून होइगा, और सूर्य देवता महाराज इतना घाम फैल गए। अब बताओ, अब सबके घरे खाना पानी बन गवा, हमरे घरे भी बासी घर अंगना परा है, झाड़ू बहाड़ू नाई लाग है। मोटकी, ना उठिस रे? ए अम्मा, आज हमरे बहुत कस के बुखार चढ़ा है, हम ना कइ पेबे कौनो काम, जा बिट्टिस के दे सब काम कइ डारे। नखड़ा बनाए लिहू मोटकनौ, नहीं के बुखार चढ़ा है तोहरे, कहाँ बुखार चढ़ा है? चलो सब काम करो, उतने बुखार से कुछ नाई हुआ था। हमार बिटिया चार रोज खती आई ही, यहाँ काम करे ना आई ही, आराम करे आई ही। अब चलो झाड़ू वाड़ू लगाओ, नहाओ धो, खाना पानी बनाओ, अभी चाय हमरे सबे नाई पियन है। चलो जल्दी, हमका बस नाई अगोरी थान, उठा जल्दी। ए अम्मा, हमरे बस के नाई है, हम कुछ न कइ पइबे, हमरे बहुत कस के बुखार चढ़ा है। हमें रजाई ओढ़ाई दियो, हमरे जूड़ी आवा है। अबे चढ़ाई लतवा मारब, बस जाए के गिरबो बेटा पर से नीचे, जो कहूँ ज्यादा ड्रामा करबो तो। ई बताओ बूढ़ा, रोजे हम घर के सब काम करी थन, अब आज हमार तबीयत खराब होइ गई तब तू हमें चढ़े लतवा मारबो? हम तुहे तो कबो नाई कहने कि तू ही कमवा ना करो, हम तुहे हमेशा कहने कि महतारी तू कोनो काम ना करो। हम घर से बाहरे लेके सब काम करी थन, एको दिन आराम नाई करी थन। और तू हम एक दिन बीमार हो गए तो हमें चढ़े लतवा मारे जाती वहाँ। बूढ़ा, सब हमरे गलतिया है, हम तुहे मुड़ो बैठाए लिहन। अरे पहिले तू करत रही कमवा, तुहे हम करे नाई दिहन, सब हमरे गलतिया है, तब्बे तो हम झेली थन। सब हमरे गलती है, सास के हम मुड़ बैठाए के यह नतीजा मिलत है, यह नतीजा हम भुगती थन, देख लियो। अरे हे अम्मा, सोचत का हो? कस के झोंटा पकड़ के नचाए मारे गिराए के। ये बहुत खराब होइ गई ही, एक्को काम नाई करत ही, हमार हिसका करत ही है। अरे बड़ी पर गई, बड़ी भौजाई छोट होती तो अब इनका हम मारत मारत किचकिल निकाल ले, तब बहुत उजा बनी ही। ए भतार काटो नहीं कहे, चुप्पई तो चलिन जाए हमरे घर से, हमरे घरे आयो ना दोबारा तू। भतार काटो नहीं कहीं आए हो आग लगावे। हमरे सास हमरे में इतना बैठत रहा, इतना प्यार मोहब्बत से रहत रहन, आई हुई बीचे में कांटा बन के खड़ी भई ही। तोरे भोसड़ा नहीं के ना आई गई हमरे घर से भाग के तू, तू नंद हो, तुका अपने जिंदगी में मुहारक पानी न देबे। ए भौजी, तू बड़ी हिउ ना, तो तोहार हम तनी भरी इज्जत करी थन। जो कहूँ छोट होती हो हमसे, तो वहीं निहुराए के लतवे लात मारी तुहें। घर दुआर सब मोटकना इनके हुए, अब ये काम नाई करे, कोई दूसर काम करे। अरे बूढ़ा, जब घर दुआर हमार हुए, तब अपने बिटिया के का के लाद लाद पठावत ही दियत हो। हम जवन देबे तवन पइहैं। अब इनसे कह दो चली जाए अपने घरे, नहीं तो इनका अब करनिया हम बनाए दिया। अब्बे नंदवे के लगे फोन करके बताई दिया, बब्बे ने घिर्रौते लेके जे हैं हियां से, ये का जाने ली हैं। अब हम चली जाए भौजी तोहरे घरे, कब्बो अइबे न करबे। आ तोरे भुआसड़ो में के तोका हमें जरूरत है ना, तोका तो हम कब्बो जिंदगी में बलइबे न करब। हम जनबे न करब कि हमरे कौनो नंद ही। यस भौजाई कहूँ दई रोजी न करे, कोई कस भौजाई न हो, जस हमार भौजाई हमरे साथे तपत ही। अरे हम तपित नाई है, तपत तो तू ही हो। आई ही हमरे घरे कांटा लगाए ही हो, हमरे सास पतोह के बीच में कांटा भिड़ाए दियो। अतना नीक हमार सबके जिंदगी बीतत रहा हंस खेल के, अब आई कांटा लगाए दियो। तू नंद नाई हो, नंद के कलंक हो कलंक। तुहे तो ऐसे फूंक दियो जर जाए खड़े न खड़े। तोहरे मरे तो हमरे एक बूंद आंसू न गिरी। अरे मोटकी, ते मनावत हिस कि हमार बिटिया मर जाए रे? तोरे रोए बगैर उपारा रही, ओकरे डेहड़ा भर रोवैया, ओकरे कोई रोवैये ना है रे मोटकी, ते रोइबे तब रोई जाई। बूढ़ा, तू अपने बिटिया वाली करत हियो, हमार वाले तो कुछ करत ना है, बिटिया वाली सब करत हियो। जितना सुखा आरामवा हम दिहन, उतना बिटियन से ना पावती हो। अब कुल के पतोहियन कतन हम रहते नी, दिना भर लालटेन कर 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 कौनो काम ना करते हैं, तब तू ठेठ ठुक रहते। अब तू मुड़ो मूतत हो, मुड़ो हम बैठाए हैं तो मुतबो कहाँ, मुड़ो तो मुतबो, आ नीचवा ना उतरबो तू। तू बड़े काठ कही, हम जाए थन अपने नैहरे, रहबे ना कर तोहरे घरे। रहो महतारी बिटिया, करो खाओ, हम जाए थन अपने नैहरे। भैया बाबू, वीडियो अगर अच्छा हुए लाग हुई तो लाइक सब्सक्राइब किहो, कमेंट किहो।